अरे हमार अहिन। हमार अहिन। हमार अहिन। हमार अहिन। हमार अहिन। हमार अहिन। हमार। तू मिलिक फँसाए है बुढ़वन के। इधर लग रहा फोन करी के चली कुछ पैसे से ऐंठी, हमरे पास एको पैसे सम्मत बा नाय। चली देखी त बुढ़वन इतना दिन भई हमसे मिले ना आयन, अरे फोन लगाई के पता लगाई त कहाँ बाटे। Hello, hello. Hello. काहे हमसे मिले ना आया हो? अरे जल्दी से आवा, लेकिन पैसे से लेहे आया ना, हमारे जौन बगिया है पिछवा ना, हाँ, हाँ। वही बगिया में तोसे मिले। अच्छा, ठीक है, पछोरी बगिया में ना? आ लेट जच्चे जिन करा। ठीक है, पछोरी है ना? हाँ, हाँ, जौन पछवा हमारे बगिया है, हाँ, हाँ, वही हाँ। बगिया में तोसे मिलब। ठीक है, ठीक है। अच्छा, हम आवत ही, लेकिन वहीं रहू ना? हाँ, वहीं रहू, हम आवत ही। चला, ठीक है, रखा फिर। आवत हाँ, ही। रखत ही। जल्दी आवा। हाँ, आइए, आइए। अरे, अब तो मजा आएगा, क्या मजा आएगा, क्या मजा आएगा। आह, क्या माल है, अब तो मजा आएगा। अरे वाह, क्या मजा आएगा। हाँ, हाँ, हाँ। आज तो मजा आई जाए। अरे हरे, आज तो मजा आई जाए। आहा, आज हमरे लड़के नहीं है, अकेला यही। अरे वाह, क्या मजा आया। बुढ़वा कहे रहे, देखी आई, जब यहाँ आई, आई बुढ़वा। देखात तो नाई, नहीं कहत रही बगिया में आया। चलो ठीक बा, आवत होए का पता। चलो इनका तो बैठ जाए क्या? अरे कतौ देखात नहीं है कि आए भाई ये। हे, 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 वहाँ ये यहाँ, हाँ, हाँ। अरे। वो देखात नहीं, हाँ, हाँ, दिखाई गवा। आवत है सर। अरे। अरे वाह, आइए। आइए। अरे वाह, हाँ, रानी जी, आइए। कपड़वा के साथ बैठा बता। अरे, का करी अब? तोहका देखे सहाय। अरे, बात कम करा। चला, वहीं आड़े बैठा जाए, तब भी जौन बतलाए होए, तब बतला जाए। नाहीं में केहू आ जाए, देख उख ले तो गड़बड़ हो जाए। हाँ। चला अच्छा। का जाने कहाँ यार, बबुआ चला गए। अरे, ये कस कुंडी उंडी ले आके यार, कौनो में चला गए। इनका रोज काम है, पता ना कहाँ यार निकल लेत हैं। सरवा समझ के पहले हो जात बा। हमें आज कइयो दिन से देखत ही यार, गायब रहत हैं। बतावा, कुंडी सुंडी लगा के। बाबू, ए, कौनो में गया यार? कतौ समझे ना कि जाई इनका हेरी रे भैया, कतौ के समझ में ना आया तो कहाँ चला गए ने। चला, चला, चला। क्या देखा ही बहुत बढ़िया जगह बा। कहाँ बा? ए, साफ बा? अरे, बहुत चक्कर में तो का। हाँ। ठीक बा। चला, बैठे, बैठे अभी। का जानी कहाँ चला गए ने यार, इनका रोज के पेशा सरवा है, समझ में ना आई आवत बा। कहूँ चला गए ने यार। बुढ़ऊ, ये बताओ, ठीक ठाक है? है, एकदम बहुत अच्छा है। अच्छा है? हाँ, एकदम आराम से। अच्छा, ये बताओ, जौन जौन तोहका कह रहे लेके आई तुहिन बिने ना हमार जिया लागत रहा, बस खाली। हाँ, बस यही बस। पहले ही बताओ, जौन जौन तोहका कह रहे लेके आई है कि नहीं? का कहे रही? कह रहे पैसवा लेके आई है। हाँ, ले पैसवा ना। तो दा ना। ए, तो बहिनी। अरे, पैसवा देबा ना, तो कैसे काम चले? पैसवा तो हमें साड़ी लेके तू तो पैसे लोभी हो, हमें जान। पैसा ना लेबे, तोहरे पे लोभी है। हमरे पे? हाँ। तो मांगत ये पैसवा हमसे, कहाँ से लोभी हो? अच्छा, ये बता, बिना पैसे कोनो काम चलत है? अब पैसवा देबा तो अच्छी अच्छी साड़ी लेब, गहना लेब, हाँ, हाँ। पहिर के आउब, हाँ, हाँ, तबे तोहका देखाउब। हाँ, हाँ, सही बात है, हाँ। सही है ना? हाँ, हाँ, सही तो दा पैसवा। दे? हाँ। चला भाई। अरे, गिने ना जी नहीं। हाँ, हाँ। ये हमारे मदद ला रहा है, का गिने था? अरे, तू गिन लेबू ना। अरे, ये सुना। हाँ, हाँ। अरे, हमरे उनकर फोन आवत बा। हाँ। अरे भाई, हम घरे ना मिलब ना, हाँ, हाँ। तो बड़ी दिक्कत हो जाए। हाँ। तो एहरी अगर आज हेरे ना, हाँ, हाँ, हाँ। तो हमहू पकड़ जाब, तुहू पकड़ा जाबा। हाँ। और कितनी बेइज्जती होए। हाँ, होए। और का पता हमका मारबो करे घरे। अच्छा, तो कब मिलबू फिर हमका? सुना, हम तोका फोन करब जब मिले को। हाँ, हाँ। तू जाबे घरे, हाँ, हाँ। तो तोसे हम बाद फोन करके बताउब कहाँ मिले, कहाँ ना। ठीक, ठीक, ना? ठीक। जा घर जाई, हम घर जल्दी से। हाँ, लेकिन हम लखा बे। हाँ, हम तोका फोन के बताउब, टेंशन काहे लेता है? तब ठीक। जा। और काम बन गया। ये देख कितना पैसा है, देखी तो पहले। आहा, 1500 रुपये। ऐसे बुढ़ऊ हमका रोज तीसरे दिन देहे जाए, त का बात रहा है, हमार सारा सपना पूरा हो जाए। अब बुढ़ऊ का समझ बा कि ऐसन मेहरारू बा, हम कैसे देत रही, पटाए रही, हम कैसे समझन बुढ़ऊ। अब इतना दूरी आए नहीं, तो चली वही बुढ़ऊ फोन करी बुलाई, जो ठेकवा वाला रहा है, तो थोड़ा जवान बा और पैसे से कमात है अच्छा, ओका बुलाई के उहू से कुछ पैसा ऐठी, तब आई थोड़ी नेमकी, तब चली घरे। कौन नंबर है? हाँ, नहीं है। एकर फोन आ गया। हेलो। हेलो। अरे हे बुढ़ऊ। हाँ, बोला करेजा। बहुत दिन हो तोसे मिले हो, अउबा कि ना? आवत ही, आवत ही, आवत ही। फोनवे के इंतजार करत रहे हम, जल्दी से आवई आई। अउबा? अच्छा, ई सुना, जौन हमरे पीछे बगिया है ना, वही नोकवा कोनवा पे, वहीं आए हम बाटी। ठीक बा, आवत है। आज करेजा फोन लगा रही, चलते बतिया, खूब मजा आई। पपचिक, पपचिक लेंगे। बाबू, अरे, ई तो कुंडिये बंद कइ चला गए हैं, ताला मार के गए हैं, कहाँ गए? ये ना हो फरार ही रहत हैं एनी टाइम। अब कहाँ इनका हेरे जाए, हमरे भूख लगी रही है, जाई देखी कहाँ बाटेन। बाबू, ए बाबू। गजब निक लागेलू सूट सलवार में। के आया भैया? का यार, तू कहाँ से आइ फाट परे? हाँ, फाट परे यार, हम कतौ जात रहे तो खुदे फाट परे है। कहाँ जात रहे भैया? बताई कहाँ जात रहे? हाँ, बताया जिन केहू से। नहीं यार, बताओ ना भैया। जात रहे गुटर गू करे। गुटर गू? हाँ। अरे कहाँ से? बस ऐसे एक खिबा गुटर गू करे, फंसाए बुढ़ौती में। हैं? हाँ। कैसनी है? माधुरी दीक्षित फेल, यहाँ फेल। हैं? हाँ। अरे यार, तब तो भाई, तू तो फंसाए है भाई। अरे यार, हमहू दिखाई देते हैं भाई। दिखाई देब, केहू के बताए जिन। हाँ, हाँ। पहले हम जात गुटर गू करे आई तब। हाँ, हाँ। ठीक बा? चला भाई, ठीक है भाई। जात बाटा तू, हम जानत ही भाई। चला तू, हम आवत ही। लागत बा तू हमरे वहाँ तू गड़बड़ी करबे, हम जानत ही। तू चला, अब एह मुँह ना जाब हम, अब हमें मुँह आओ। चला तू। वाह करेजा, बैठिया चली ते। इतना घाम होइ गया, पता ना कहाँ बाबू गए, कतौ खेतौ बारी के ना देखात हैं, परेशान होइ गया खुद। बुढ़वा कौनो का देखान कब आवत रहा। अच्छा, नहीं आया। ई पजामा के नेउरस के समझ लगत है, और बस समनवा समझ लगत है। और बताओ, ठीक है? ठीक बा। हाँ, देखात रहा ठीक ठाक। और काहे हमसे मिले नाहीं आवत रहा? अरे, तोहरे फोनवा के इंतजार करते, जब से फोन लगायो, दिला धाक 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 करा। बहरवन के कैसे ऐसे कूदत बा? तो का तू फोन ना कइ सकता का? हमरे का रिचार्जवा खतम होइ गया, फोनवा कहाँ से करी? बहुत तोहरे याद आवत रही हमके, आज बुढ़ऊ फोन कइ ले, कम से कम देख ले, बोल बतियाई ले। बहुत बढ़िया करू, हमहू आज मिल ले आज। ई खिचड़ी पकत बा, ई दुनू फंसाए बा। अच्छा, देखब तोहार हम, चला। कहत ही, हमें की साड़ी लेके है। तब? पैसे से लाई है? हाँ, पैसे से लाई। पहले हमरे दिलवा के देखा, धक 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 करत, दूसरा बोका ना देखत, ये पैसवा अरे देखत। देखत तही देखी। अरे राम, एकदम अबहीं सुकून मिला बा। मिला ना? हाँ। तो पैसे दे। हाँ ना, ला पैसवा। बस ये इतना ही? उतना ही रहबै के है सा। कहो हो, मार खोंता उजारे आई है, हाँ? पता कैसे यार भैया, तू तो देखता हूँ ना, ये राजू, कहाँ जाता हो? अरे यार, अपने बाबू के हम हेरे निकरा ही यार। का बात क्या है? अरे यार, कब से भूख लगी है यार, भोजन के लिए पता ना कहाँ गायब हो गया थे। वो है यार बाबू, एक तो हमहू हेरत ही कहाँ चला गए। नहीं। अरे यार, वो पता नहीं यार, ये देखत है आज ना एक महीने से। पता न कहाँ यार चला जात है, हेरे पउबे नहीं करे हम यार, समझ नहीं पाई। आ इनका बुढ़ाई जाए, पता नहीं कहाँ घूमे के इनका गजब अच्छा लागत। घूमे के अपने से चाही, घूमते सब है हैं। तोरे बाबू गायब रहा थे। अरे यार, रोज के पेशा है, बतावा, हम रोज इनका हेरता ही रही। क्या बताई यार, चला अब चली फिर देखा जाए कतौ। चला बगियो उगियो में टहरा जाए, देखा जाए, देखी कतौ मिलबे करे के। चला फिर, अब चला। चली देखी। तू आई हमार खोंथा उजवारे। तू आई हमार खोंथा उजवारे। नहीं यार, तू आई है यार। तू आई है यार। अरे यार, तू आई है तू यार। आई है यार। अच्छा रुक जा, पूछा हाँ, कहीं। पूछा। अच्छा ही बतावा, ऐसे होए? का ऐसे होए? ए, दू दू, एक मड़हे मा दू दू बिया। के दू दू बिया? हाँ? हम ही बोला रहो, क्या बोला रहो पहले? पहले हम तोका बोलाए रहे। हाँ, ठीक है। तो एमे का हवा, बताओ। तो एमे जो रे, हाँ, यहाँ ये। का तोहार आइटम अहिन का है? अरे, और का यार? नहीं पूछ ले। पूछा, हमें फोन करके नहीं बोलाए रहे, आई हमार खोंथा उजवारे। पूछा, केका बोलाए रहे हैं? पूछा। पूछा, केका बोला, हमें नहीं बोलाए रहू है? हाँ, बोलाए रहे तो। वाह, पूछा, बताओ, तो ये बोला। देखा जाए यार, कुछ समझ में ना आए यार, कहाँ चला गए लखा है यार। अरे हो, ई केसी बतलात है नी, के मेहरारू है यार? अच्छा, लड़त जा। यार। हाँ यार, कुछ मेहरारू का आवाज लागत बा। मेहरारू का आवाज ना हो, देखा ना, मेहरारू है, जवन है साड़ी पहिने बे यार। तो खोंथा उजारे आइ गए यार। यार, ना देख पाए, लेकिन ये दू जने करात का आए हैं, डकेस देखत है, भिड़े हुए हैं दोनों जने आपस में। का मतलब है? फैसला करब। नहीं। नहीं, पहले फैसला। चले के बादे पता लागे। अब पहले नंबर तो हल्ला जिन मचाए, चुपके से चला, पहले देखी का होत में। देखा जिन, पहले डायरेक्ट निकल के चलब ना, तो मैं सब अहन मूड़ी आदमी। नहीं, तो चला देखी थे, इनका दू जने समझ में नहीं आवत। अब चलित बताई। चला बे। चला। तू। अरे तू हमार खोंथा तू उजारे आया। हमार मड़ई उजार देते हैं। मड़ई नहीं आए का, हमार घर गिरा देते हैं। तू हमार उजार देते हैं यार। तू हमार उजार देते हैं। हमार दे पाते हैं। मूड जिन खराब करा। हुल दे। हुल दे, तक गया बाबा ही। बुढ़ा के हुल दे। अरे केका हुल देत है भाई, यहाँ तू यहाँ इसके लड़ावे। का हो बाबू? हाँ। ई बतावा। ए, रुक, रुक। पहिले तो तू रुकी रहा, इस लड़ावत कितना है समझू, अब वही हमका सही देख मार तुरंत। का ई होत बा ई बगिया? अरे चला हम आऊ बा, बेलनवा लगे तैयार आऊ बा। आ जवन बेलना मारा भाई बताई चला, ऊ मार मार जाबे, जवन है वही सही हो जाबे। बताया जिन बेटवा। आज काटा के बताया जिन बेटवा, बताया जिन। आ ई बतावा तू, तू दुइ बुढ़ापा के साइड रहा पहले। बुढ़ाई दाई, का जानी का हो गया है एकदम। भाई गोड़ कांपे यार। ये तो है। कैसे दोनों बुढ़ौना के कैसे ताक भिड़ गया, हमरे समझ ना आवत है। अच्छा, ये बता दे, तू सब अहा के? अरे, अबे तक तोहका समझ में ना आई है? इनका लड़किया है। हम इनका रही। हमार माई बन। ये देखा, ज्यादा फालतू बोला जिन जा, जा, जा। ना बोला जात, काट के सब ले जाके आई है। मैं तो कुछ बता दे हकीकत। है, बुढ़ऊ। ए, बाप रे बाप। तोका तो मैंने हकीकत बतावत हई। इनका सब हम बहुत दिन से देखत हई, हम खेती बाड़ी जाई, कहीं भी जाई, इनका तो जने देखी पीछे पीछे आड़न से दूर लखत हई, जान ले इनके वजह से हम बोलाए रही हम। ए बुढ़ऊ, चुप्पे रहा कहत हई। बोला तो हमने, पहले उनकर सुन ले, फिर बीच में बोला। एक्को शब्द बोले जिन, खड़ा रह चुपचाप। बोला। ए, जहाँ ना तहाँ ले ले रुपये ऐसे ऐसे करत रहे, ऐसे ऐसे देखावत रहे। हाँ। जान हमार एकदम जान बिया गइल सबसे। जान हम परेशान हो गया, हम कहे हमार गाँव जवार देखे, हमका का कहे, इधर कहीं बुढ़वन सही में बुढ़वन फंसाएब का? हम कहे अब एक ही दिमाग हमारे मुआए सोचे। हाँ, मान लो दिमाग में सोच आई है फिर। हाँ। खुरपंची सोच। हाँ, हाँ। तो हम कहे, अब बुढ़वन हरे के बिना मजा चखाए, अब मानब ना। इनका सब जौन बुढ़ाई जाए, पगलान हाथ गए, इनका सब जवानी चढ़ी गए। तोहार सब बाप हन देखत है, तो इनका सब हम कहे फैसला करके छोड़ब। ओकरे बाद हम कहे, ये सब हमारे जाल में, तब इनका सब हम, मतलब, अपने जाल में फंसाए, हम कहे देखी, हमके बहुत इनका सब पैसे होई गए बाटे। अच्छा, अच्छा, समाज सुधारक निकले के। अच्छा, रुको पहले, एस करा। का भाई ये? तू दू जने निकरा। हाँ। निकरा तो बताओ दे, निकरा। चला, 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 तो हम मिले तो। अरे, ऊ मार, मार, जो बांध, चला, पहले मार, बताया नहीं बेटवा। बताया नहीं बेटवा। चला, चला, पहले, पहले, चला, पहले। बता दी। हाँ, आप बतावा, काऊ कहत रहू है, उनके सामने तो माल बाबू सामने मुंह से कुछ नहीं बोल सकत ही। जैसे तो कहीं इसका लड़ावा ही नहीं करा है। हाँ। तो हमसे ना रहे, का भा रहे, देखा? कितना देखा, अब बढ़िया तू सब ऐसे बोलता, हम कैसे तो समझाता हट गया तू सब। देखा, तो वैसे मेरा ई बतावा, इनका एस तेस नाय समझा जात बा। ई काऊ एस तेस करत रहने कुछ लेके? ये देखा, हम कुछ करत नाय रहे, इनका सब बुद्धि खोलत रहे तोरे बापन के, पगलान रहे। हम कहे ऐसे करी, सब पैसा, तो सब पैसे धरे ही, समझा, टेंशन जिन लग जा। ये सब पैसे में पगलान रहत गए ना, हमके कुल पैसे का सब झाड़ ले, जब कुछ ना रह जाए तब पता चले कि हाँ, मेहरारू चक्कर में पड़े का होत है। समझा, हम कैसे समझा, जिन जात जाया। और जाके अपने बापन समझाए देत जाए। अब ऐसे चक्कर में पड़ी ना, और ज्यादा परेशान करी ना, तो इनका सब कुल से जवन जवन डंडा खवाउब ना, तो इनका सब बुढ़ौती सब जवानी में झर जाए। अच्छा, रुका 2 मिनट बच्ची, यहीं रहू, जाओ जी। हम ई कहत ही। हाँ? बड़ी निक बात कहत है। थोड़ी लाइन आ जाए, उनका से थोड़ा जाए। काऊ कहत बा, सुनत है? सुनत बा, जौन पैसवा दीन है ना। चार डंडा हुई गड़िया जो चपवाए ना, तो ज्यादा सही हुई, खेखड़ा ना है। ऐसे में लटका रहबे। अरे जान, हमसे तोसी होइन जाए। अब चला, एक ट्राई कर ले। तू जिन बोला, हम ट्राई कर दे। ठीक है? अकेला जाबत हम ना जानी। अरे, यह वीडियो सिर्फ एक मनोरंजन के लिए बनाया गया था, ठीक है? हाँ। आप सब एक दिल पे न लेइए, सिर्फ तो एक कि आप सबको हंसावे के लिए कि थोड़ा एक प्रोग्राम कर लिया जाता है, ऐसे लाइन कभो अपनाइही जिन, हाँ। ई सब आप ये लाइन भैया जिन अपनाइही ना। हाँ, यानी यह लाइन पे जिन हुआ, जैसे आप बताइन, अगर ऐसे करत जाबे तो उहे उपभोगी होबे तो घरे से बर्बाद हो जाबे, तो उ काम जिन करत जाबे। ये बस। अगले वीडियो के लिए आप सब इंतजार करिही, फिर मिलत है एक दूसरे वीडियो में। नमस्ते भाई।